दादा, ओह, ओह। हे कलूटी माई, ई बाँके का मेहरारू करिया, करिया कलूटी दिया। ओहो, काव बताई, हम फूल बैठाई, अब गाँव वाले तूर तूर लइके चला जाए। हम जब नहाई धोई, पूजा पाठ करे, त हमें फूलन मिलत। एक ठी हो थार फुलान बा, अब के देखातउ ना, ओका बलाक तुराई जौन बा। पंडित दादा हो। के हो? अरे कहाँ है दादा? अरे ये फुलवरियम है भैया, के आ जे हुआ यहीं आवा। अच्छा, अच्छा, आवत हन। हाँ, आवा, आवा। अरे दादा, पाए लागी। हाँ, खुश रहा बच्चा। और सब ठीक बा? हाँ, ठीक बा। मलकिनिया ठीक बा? हाँ। का होइए? अरे दादा, हम तो निर्बसिया। हाँ? निर्बसिया है? हाँ दादा। अच्छा, तो बतावा ई बच्चा कि कैसे आया? पैदल आया दादा। अरे कौने काम से आया? कथा तो कहा के रहा। कथा कहा के रहा? हाँ दादा। अरे बच्चा, तू निर्बसियो हया। हाँ, हाँ। और कथा सुनबा, कवन मेर कथा सुनबा, हमें का बतावा। अरे कथवा में दादा कऊ मेर को हुआ था? हाँ बच्चा, हाँ, हम तीन मेर का कथा सुनाई है। हाँ। हाँ। तो बतावा दादा। पहली कथा जौन सबसे छोट बा, सत्यनारायण भगवान वाली, हाँ, हाँ। वो का हम घर मा सुनाई थे। ओ। हाँ बच्चा। और दूसरी कथा? हाँ, दूसरी कथा जौन वसे बड़ी बा, वो का हम बहिरे सुनाई थे। ओ। हाँ बच्चा। और तीसरी कथा? हाँ, तीसरी कथा जौन सबसे बड़ी बा बच्चा ना, वो का पन्नी मा जंगले मा जाए सुनाई थे। ओ। हाँ बच्चा, तो कौन मेर कथवा तू सुनबा? दादा हो, हमका वह सत्यनारायण बाबा वाला कथा कह द्या। अच्छा, छोटकी कथा? हाँ, छोटकी। तो ठीक बा, तू जा घरे, कुल तैयारी करा, हम अब्बे समय से आइत है। जा, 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 जा। पंडिता भैया बहुत जानकार बा लागत बा। कौन आओ भैया? का हो दादा? एकर सब ठीक ठाक कइ दिहा? हाँ। कुल जुहाई लिहे है? हाँ। जनाई दिहा सकतो? हाँ, सबके जना दिया। सकतो जनाई दिहा ना? हाँ। यार, आजू पंडितो दादा ना आए अबहीं तक। आवत नहीं है, अब बताओ। का हो नाऊ ठाकुर? ठीक बा। अबहीं तू यह गाड़ी पाए है, आखिर तुम्हें पहले बुलाए हुए हैं जजमान ना? ना बुलाएन तो का करी? देर में बुलाइन है? हाँ। अच्छा, कुल जुहान बा? हाँ, जुहान बा। अच्छा। ठीक बा, लावा फिर धरा। जा, जौन जौन कहा पंडित दादा, लेके आवा फटाफट। ठीक बा। हाँ। लावा बच्चा, पहले कलश धरा। हाँ, इसे धर दे। अब तो तैयारी किहे है हो। तो का दादा, पहले तैयारी कर दी है। लाओ, ये का यहाँ। हाँ। जजमान कहाँ है भैया, जेका सुने के कथवा? वह पता ना कहाँ है ना भाई, दिखावे ना करी नन्ना देर से। लाओ, अगरबत्ती दे। हे लावा अगरबत्ती हम सुलगाए दी। ला। और जा जजमान को बुला के लेके आवा। एक बार बुला लाओ। बुला के लाओ। ये सब जजमान मिल गया है। पंडित आए तुम्हारे ये बेटा, ये। जजमान जौन बन अच्छा, यहीं बैठे? हाँ, यहीं। अरे निर्बसी एक पाए है यार। चला, यहीं बैठ जाते हैं। जौन जजमान बा। हाँ, बैठा। पंडित दादा पाए लागे। हाँ बच्चा, आवा, आवा। आवा, तू यहीं बैठा तो। बाहरी नहीं? हाँ, तू यहीं बैठा, हम वहीं बैठा। अच्छा, अच्छा। उनका जौन बा पूर्व माते होई के बैठे, क्या कथा सुने के। अच्छा, अच्छा। हाँ, बैठ। हाँ, यह सही कहा था। बैठ भैया नौआ, बैठ। हाँ, बैठी तो। हाँ महाराज। हाँ, तो बोला सत्यनारायण भगवान की जय। क्या फूल पकड़ा पहले? हाँ, हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम तनोहरि मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम मंगलम। का दादा भाई, कथा ना भय बा? भाई, पहले अध्याय ना शुरू के है, तू ससुर जौन बा, फल पे हाथ लगावत है, यही ध्यान बा तोहार का? ओते बैठा। हाँ बच्चा, आपन नाव मन मा लइ लिया, हमहू बताइ द्या। लइ लिहन दादा। का नाव बा? बांके। बांके। ओम बांके निर्वसिया। हे कलूटी माई, ई बांके का मेहरारू करिया कलूटी दिया और चार गोड़ इकट्ठा ना होए दिहू महतारी पुही माई। हे बाबा, हे। हाँ। अरे का ई हो कुल लिखा बा? अरे उहे बच्चा सुनावत है, इहे कुल लिखा बा पत्रिका में हमरे। हाँ। हाँ। साँझे आवे, सबेरे चली जाए, केहू ओके मुँह देख न पावे। हाँ। हाँ बच्चा, हाँ। दादा, भाई, कथवा ना बाबा। कथवा होए तो शंख बाजे तब न परसदवा पउबा। तू बैठ, चल भाग, वो बैठ। हाँ बच्चा, ओका फूल गिराइ द्या। गिराइ दिया। हाँ, अच्छा तो लइ ले, ओ, तंची आचमन कइ ल्या। हे कुचकुचवा महाराज। हाँ? सुने रहा बच्चा, ध्यान लगाइ के। इहो कुल लिखा बा बाबा। हाँ बच्चा, हाँ। हे कुचकुचवा महाराज, इनके खिया अन्न ना आटे। हाँ? हाँ बच्चा। इहो कुल लिखा बा दादा। तब्बे सुनावत ही। हे कुचकुचवा महाराज, इनके घरे सिल लोढ़ा न बाजे। हाँ। हे तलपटनी महतारी, इनका कानी ऐबी मेहरारू मिले। हाँ। जौने के देख के इनके गँड़िए फाट जाए। हाँ। हाँ बच्चा, इहो लिखा। इहो लिखा बा। भाई दादा, उ ना भाई कथवा। अरे कथवा पूर होए, शंख बाजे, ससुर चल बत्ते भाई। मारत है, भर भिंड कइ दियत है। बच्चा ओका गिराइ द्या। ले आचमन लइ करा। ले फूल और ले, और कुछ रुपया उपया होए तो हमें धइ ले। अच्छा। कथवा कहा कथे कुल दियब? अच्छा। हाँ। ठीक बा। हे आकाश कामनी, इनके मेहरारू आवे त इन्हें खूब लतियावे, इनके कांच काढ़ लिए। हाँ बच्चा, इहा कुल लिखा बा। अरे लिखा बच्चा, लिखा, पत्रिका में लिखा बा। इहा कुल लिखा रहा था। ये ओका जौन बा खवावे अपने हाथे लाए। हाँ। ये ओका साड़ी, साया, ब्लाउज कुल छांटे। हाँ। ओकरे हाथे गोड़े में तेल लगावे। हाँ। अरे दादा, भाई कथवा ना बाबा। अच्छा, ओते भाई ससुर, तुमका ये प्रसाद है, प्रसाद पही बा। ले हाथ धोआ। अब एक काम करा। हाँ। पहले हमार दक्षिणा निकाल द्या। इहो बा हमार लिखा? हाँ, हाँ, इहो लिखा बा। ले भाई, जब लिखा बा तो। दक्षिणा पूर बा? हाँ, हाँ, पूर बा। 50, 20, 70, 10, 80, 10, 90, 5, 95, 2, 97, 2, 99। हाँ, ठीक बा। अब खड़ा हुआ और एक बार प्रेम से बोला सत्यनारायण भगवान की जय। खड़ा होइ जा सब भैया। ए हरे प्रभु, ये क्या हो रहा है? ये साधु पूरा फल लूटे जा रहा है, अब क्या करें हम? चुप बे, वही खड़ा हो जा। चली भैया, अब कथा होइ गई इनके खिया। अरे यार, तो बहुत माल मिला भाई, ऐसे ऐसे जजमान मिल गया तो मजा आ जाए। जितवा हरिया। दादा सुना। का बच्चा? कथा में पंडित का, हाँ, हाँ। कथा में नाव का, हाँ, हाँ। कथा में प्रसाद का, ई बहुत महत्व होता है। अरे बच्चा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत ज्ञान बा तुहें। ठीक बा, बहुत उन्नत करबा। हैं? हम चलत हई, हैं? चला, चला जा। कथा में 99 रुपया पाई गए, वही 1 रुपया कमी बा। 1 रुपया मिले कहाँ? कौनो न कौनो बुद्धि लगावे पड़े, और बिना शौक पूर कइले हम घरे जाब ना। हे पंडित, हे पंडित, तुमको कुछ नहीं मिलेगा। 99 पाए हो, वो भी तुम्हारे घर को नहीं जाएगा। अरे बाप रे, पेटव हड़बड़ाई गबा। अब का करी हम? एतना एतना कुल लेहे हई, प्रसादो लेहे हई, 99 रुपयो लेहे हई, 1 रुपया कमी बा, उहो पूर करे बा। रहिया हम पहले लैट्रिन के हई, तब बताई। ओहो, अरे बाप रे, बहुत तेज पेट ऐंठत बा। हाँ, ओह। और रुपया हम गठिया के दे दे। ओह, ओहो, बहुत ऐंठत बा पेटवा। ओह, अरे बाप रे। आहा, आह, अरे, रुपयो ना ठीक बा, धरब, 99 रुपया बा, एका हम धरब ना ये। ओहो, हम यहीं बाँध के जाब। अरे बाप रे, ओह, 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 ओह। दादा, ओह, ओह, कितना गैस बनी बात। रहा पंडितऊ सारे, राम तुम्हें कब्बे से लगते है। रहा अब्बे हम दिमाग लगाइत है, हमहू कथा सुनउबा तू। अरे यार, कौने कौने थक गए ये। गिना गिना पंडितऊ, गिना, अब्बे बताइत है तोहार। गिना गिना। रहा पंडितऊ, हम आवत है। अब चली तो जजमान के दुआरे, 1 रुपया कम से कम और पाई तो माफ हो। हे दादा, हे पंडित दादा, रुका, रुका। क्या बच्चा? अरे दादा। का बच्चा? अरे बड़ी देर से तुम्हें हेरत हई हम। अच्छा, हेरत है हम। थक गएन। हाँ, हाँ। दादा हो। बतावा। हमरो तैयारिया होइ गया बा, चला कथवा कह द्या। कथा कहे के बा? हाँ दादा। अरे बच्चा, चला फिर। चला दादा। चला, तू आवत है हम, चला, चला, चला। अब तो हमार 100 रुपया पूरे है, ये एको जजमान मिल गया बा। चला देखी कहाँ है। अरे जजमान कहाँ गया हो? अरे दादा, बस आ गया हम। दादा। हाँ। सारा इंतजाम कर दे है। अच्छा, तो ठीक बा। हाँ। फिर कहाँ बैठी हम? अरे आवा दादा, तुमका व्यवस्था करते, बढ़िया बैठा दबक के गुलगुले। दादा बैठा। बैठी यहीं? हाँ दादा बैठा। अच्छा, अच्छा। हो दादा। हाँ। एक सामान तो भूल गया ना। लेके आओ बच्चा, लेके आओ। ठीक, ठीक। लेके आओ भानु भाई। मुस्कान। दादा। हाँ बच्चा। व्यवस्था वहीं करे ही। वहीं चली? हाँ, वहीं चला। चला। सारा व्यवस्था वहीं बा। चला बच्चा। आओ बाबा, उठा। चल। यही बच्चा? हाँ, हाँ दादा। ठीक बा। यहीं बैठी दादा? हाँ, हाँ, बैठा। कुल सामान तैयार बा ना? हाँ दादा। ठीक बा। बच्चा जजमान। हाँ दादा। एक काम करा, जा दान ले आवा दक्षिणा हमार। अच्छा। तब आए के बैठा। अच्छा, अच्छा। हाँ, जौने कथा तुरंत पूर हुए, तुरंत हम चला ठीक, ठीक। कहाँ गऊ हो? का है? हम ही कहा थे ना, झोलवा मा 99 रुपया बा। अच्छा, ठीक बा, लेके आओ। लेके आवा। ओका पंडित देख बा। अरे, एमहा कहाँ बा? एमहा पैसा वैसा कुछु ना है ना। अरे, अबहीं त हम धइके आवत है 99 रुपया, कथा सुने के ताई हम धरे हई, और तू कहा थे एमा हइये ना है ना? अरे, हम चली गए रहे सामान आने, तू तो ना कहूँ चला गए रहे। अरे, हम तो जानी तय घरम है, हम तो चला गया नाऊ बुलावे, और पंडित तो यहीं रहे। अरे, पंडित तो यहीं रहे है, हम तो चला गया नाऊ बुलावे। हैं? कहाँ पंडित चोराइ लिहे? ये सुना, सुना। हाँ? वो सकत ना, पंडित ने चुराइ ले हूँ। हाँ, तो चल। अरे ससुर कवा का, तो जवन 99 के चक्कर में हम बाझ गए, और चोरी लगाए का? जानत हो? इनके लिए तलाशी। पंडित दादा। का बच्चा? कथा तू कहा बाद में। हाँ। पहले तू तलाशी दे। हाँ? हाँ दादा। तलाशी? हाँ। ओ दादा। हाँ बच्चा। हम जौन बा 99 रुपया झोला में धरे रहनी। हाँ? हाँ, और तू ही रहा है, और केउ बा ना हियाँ, पंडित दादा, तू ही लिहे होबा। अरे यार, राम, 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 राम। अरे यार बच्चा, हम ई अस काम करब, तोहार रुपया चोरी करब बच्चा? देखा दादा, अब हम तोहार तलाशी लेब। हैं? देख ले बच्चा, यहू थैलिया में नाहीं ना। देखे के परबे करे दादा। अरे कहाँ हो? कहत हई बच्चा, हम जब लेहन न हई, तो कहाँ से पउबा? ओहो, तलाशिया लिहन पूरा दिखाते नाहीं ना। ओहो दादा। का बच्चा? अरे, ये पगड़िया उतरते हैं। अरे नाही बच्चा, का बताई, ये पगड़िया में 99 रुपया हम पायो है, और 99 रुपया यहू खेरान बा। तो ससुर गजब अकलंक लाग हमें चोरी के। अब जो ये पगड़िया खोलाए और देख ले, तब तो बहुत बुराई होइ जाए हमार। दादा। का बच्चा? का बड़बड़ात है? कुछु ना, ई कहत है कि बहुत ठंडी होत बा। यस बा जजमान, पगड़िया न खोला ना, ठंडी हमरे लाग जाए। नाही दादा, पगड़िया उतारे के परे। मनबा ना? नाही। अरे रहाई दे बच्चा, पगड़िया हमारी इज्जत या बाबू। अरे दादा, पूरी तलसिया ले लिहन, ये पगड़िया बची बा। लागत बा माने ना। उतारा दादा, उतारा, उतारा कि हमें हाथ लगाई? नाही, तू ही उतार के देख ले बच्चा, अब का कही हम। उतारे के परे दादा। हाँ, कुछ वजन तो लागत बा हो, वजन बा, कुछ बा जरूर है हमार। ये देखा हो। 99 रुपया पाए रहन वही जजमान। पैसवा गिना तो? 99 यहू खेरान बा। अब 99 निकरे रे, जवन चोरी लागे हमें आज तो। 80, 90, अहे, 9, 99। पकड़ा। हाँ, पकड़ा। बाबा। का कही, जवन हम कमानो रहन, इहो लइ ली। हे दादा, हे, हे, अरे दक्षिणवा ले जा अपन। अरे नाही बच्चा, अरे हमें नाही चाही बच्चा, तू ही धरे रहा। अरे दादा। अरे नाही बच्चा, हमें कुछ नाही चाही, तू ही धरे रहा। ओहो, का बताई, हम दुइ पैसा कमानो रहन, वो ससुर तिकड़म बझाए के लइ ली। ओहो, हे प्रभु, हे परमानंदम कृष्णम, हे ईश्वर, ई हमरे साथ का होत बा? जानत हो, हाँ। जवन दिमाग लगान, पंडितवा के पैसवा रहा है। अच्छा। और का? दिमाग ठीक है। तो? ऐसे ही वीडियो देखने के लिए हमारा चैनल सब्सक्राइब करिए। अगर वीडियो पसंद आए हो तो लाइक करिए।